कढ़ाओ है पप्पू बहू, कढ़ाओ। अरे जीजी, आप इतनी गवैया हो, आपके आगे हम काव कढ़ाई? अच्छा कढ़ाओ, आप गाओ तो हम पुरियाई दियत। तो तू ही गौती एक ठू हो, हे फाजिल बहू। अरे हमारे जीजी, हम तो कहूँ दादा गाय बजाए आज तक उल्हाइए नाई है, लेकिन चलो अच्छा कोशिश कइ देबा। और बताओ अन्हरा काकी, खुश ही हो नतिया पाई का? अरे दादा बहुत खुश हई, बहुत खुश हई। छच्छा नातिन पर पत्थर क दूब जामा है। चलो अच्छा, इससे सबका दिया ऊपर वाले, सबका जीव जुड़ाए। गाओ रे मोटकी, गाओ सोहरवा जल्दी शुभ कर। ए बड़की भौजी, झक्कासेदार गायो। जी जी, इतना बढ़िया गायो ना कि कापी कलम लइके सभे लिख लिया। हाँ, और जेकरे घर मा लड़िका भा होते गाँव में। चलो अच्छा शुभ करित है। अबहीं तो दुल्हनिया सौरी मा बा, जब सौरी में से निकरी नहवानी होई तब फिन गावा जाई। हाँ हाँ, बोलइबा सबका, अबकी तो पूरी तरकारी खवइबा। शुभ करो बच्चा लोग। अरे दादा, अन्हरा काकी बहुत जल्दी आई हो, करित है शुभ, अच्छा करित है। हे अन्हरा काकी के घर में नाती हुआ, हाँ नाती हुआ, डीजे पर नाचै लालन कै बुआ। हे अन्हरा काकी के घर में नाती हुआ, हाँ नाती हुआ, डीजे पर नाचै लालन कै बुआ। बड़ी कलाकार ही, हमार नौवा लगा गाय दिही। हाँ, तो हमरे लोग ऐसा कलाकार है। अरे केहू नाचे, केहू मल्हार गावे, केहू दौरी के ठुमका लगावे, केहू दौरी के ठुमका लगावे। अरे छच्छा नातिन पे नाती हुआ, हाँ नाती हुआ, डीजे पर नाचै लालन कै बुआ। हे अन्हरा काकी के घर में नाती हुआ, हाँ नाती हुआ, डीजे पर नाचै लालन कै बुआ। ए भौजी, अब हमरे लोग जानो अन्हरा काकी कहित है, और जेकरे घर मा सेठाइन चाची, परदेसाइन चाची, वकीलाइन चाची, मास्टराइन चाची, ऐसे ऐसे होइहैं, ते अपन आगे लगा लगा कहि दिहैं नहीं। हाँ, अब तो लिखे के ऊपर है, अपने हिसाब में लिख लिहैं सब जनी। बहुत बढ़िया गावेलू जिज्जी। हाँ, देखो नजर आना दादा। अरे कोई गोदी खेलावे, कोई पलना झुलावे, केहू लाल क लोरी सुनावे, केहू बाबू क लोरी सुनावे। नतिया तनिक करिया है हमार। अरे तो कोनो बात ना है काकी, सुनो। अरे घिउ का लड्डू टेढ़ौ मेढ़ौ हुआ, हाँ टेढ़ौ मेढ़ौ हुआ, डीजे पर नाचै लालन कै बुआ। चाहे करिया हो चाहे कुआम, घिउ का लड्डू हो, घिउ का लड्डू। हे हमरे साखी के घरा में नाती हुआ, हाँ नाती हुआ, अरे डीजे पर नाचै लालन कै बुआ। तुहूँ पुरियाओ सखी। अरे हमारे सखी, पुरियाइब काहे नाई? छच्छा नतनी पर एक नाती पा हई। हे हमारे घरा में नाती हुआ, हाँ नाती हुआ, डीजे पर नाचै कुल लालन कै बुआ। अम्मा हमरे अपने सखी के साथे गाई दिहीं। हाँ, तो मने का बुढ़िया ना गावे। अरे नेगे मा केहू रुपया पैसा मांगे, केहू करेजा नोचि क मांगे, केहू करेजा नोचि क मांगे। अरे हरवा मांगे लालन कै बुआ, हाँ लालन कै बुआ, यही नाते डीजे पर नाचै लालन कै बुआ। हे अन्हरा काकी के घर में नाती हुआ, हाँ नाती हुआ, डीजे पर नाचै लालन कै बुआ। अच्छा लाग अन्हरा काकी? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जीव तो तोहरे खानदान का मेहरारू जुड़वावेनी। हई लड्डू सड्डू खाई के मुँह मीठा कैलो सब है। और तनिक नहानवा के दिना सौकेरे आइ जायो। अरे बहिरा काकी, मने काहे ना अइबे, सौकेरवे अइबे। सखी, खाओ तुहूँ। सखी, वह लड्डुइया भर फुटबै करी। दतवा तो देखात है सखी। अरे सखी, कमजोर है। तब गरिया गोलवा लिहे जायो, सिलिया कूच कूच खाइ लिहो। अच्छा ठीक है। बहिरा काकी खाली हमरे अम्मा के सम्हारे ही सखी सखी कहि के। अरे तो जवानी पर का सखी हुआ, बुढ़ापा मोहाती हई। हाँ, अपने अपने बुढ़ावन का बात बतुआत होइहैं। हे सखी, तहार पतोहिया कुल बड़ी मुरही मजकिहा हई हो। अरे कुल ऐसा हँसी मजाक करा करत ही घरहूँ हरदम। अरे पप्पू बहू, फादिल बहू, तोहरे लोग खाए पी लिहो तब जायो। हाँ, हाँ, खाई के जाब अन्हरा काकी। अरे वैसे थोड़ा जब नाती भा है तोहरे तब मने मुँह नाई मीठ करब। हम खाबो करब, लयू जाब। ये दादा, तब तो घाटा होइ जाई, अब सबका दिखी तो। ललचहिनियो, दलिद्दरिनियो। अब यन्हा अगली बार बिजय नाई देब। हे, लेकिन नाती भा है। चलो अच्छा, दइ देब बिजइया, इहाँ खाइ लिहाँ, का करे खाए।